बाजी है। साफ सफाई तो चार दिन पहिले निपटाए देहे रहे, अब एक दाँव काल थोड़ा सा ऊपरी ऊपरी कइ देबे बस। जौन बारीकी से सफाई करे के रही, ओका सब कइ डारे रहन पहिले चार दोनों बहिन मिलके। खरीदारी का सोचत रहन, काली गएन बाजार तो काली मोल भाव कइ के लौट आएन। अब आज सोचत है कतना रुपया लइके जाई जवन खरीदारी होइ जाए। दोनों बहिन समझे ना, तोहार बहिनिया आया है का कौनो? हाँ, आए बाटी छोटी जानी, कहीं अब की दिवाली जीजा खिया मनइबे, तो लइके गा हाँ घुमावे टहरावे। अब जनती नहीं यहाँ बहिनी, काल उनके साथे गए बजारे, नाय पटा सौदा, अब रुपया थोरी रही, अब लइ ली सस्ती सस्ती चीज। तो बहिनिया हमार कहे कि यह दीदी केतनी कंजूसी है, इनके अटबे ना कर, यही बिना लौट आए थोर मोर सामान लइके। अब आज हम नंद भौजाई जाबे, तो ये नंद यही इनका घर का स्थिति पता है, केतना पैसा लागत है, केतना ना है, या केतना घर मा है। अब बहिन यही जइहें मजाक बनइहें हुआँ। ई तो बड़ा नीक है, चली आई, यही बहाने आना जाना होइगा। तो का ज्यादा महंगाई है बजरिया में? हमरे अब की अबहीं तनख्वाह मिली नाई ना, महीना के लास्ट में तो दिवाली परी है। अबे पैसा ना पाए यहाँ, कैसे होए दिवाली? पूछा ना भौजी, का मिलत है बाजार में? सोना फेल के है, जवन चीज दिवाली में मिले है, हर चीज महंग है। भौजी हमहू दोनों जनी जोड़त रहन, काव काव ली जौन अतने में पूर होइ जाए। अरे बहिनी, सब बात त छोड़ा, नान नान मूर्ति वहाँ 100-100 रुपया के मिलत ही। लक्ष्मी जी के कदम लइ ल्या या सजावट के कुछ सामान लइ ल्या या धन लक्ष्मी पोटली बनावे के ल्या, कुल मिलाए के समझ जा कि सारा बजट हमार सामान सामान के 1000 तक का बैठे। अब मिठाई के सोचत ही कै डिब्बा ली, केकरे हियाँ दी, केकरे हियाँ ना दी, यह सब दोनों जनी जुटी यही। उहे तनखैया के मामला हमरे फंसा है। तनखैया आइ गए हो तो कौनो झंखनी ना रही। वह तो मैटर है फंस गया कुल, तनख्वाह ना आवे के। अब तनख्वाह मान ला काली परौं तक अउबो करे तो मनई जुरते काव कई डारे। पहिले से लाए के धरे रहत तो वही दिन बनाए चनाए लेत है, खाए पिए में ले दे में बाझत है। यह सब गाढ़ है, बढ़िया है। अब सरकारो का चाही या जे प्राइवेटो नौकरी करत है, मालिकन का चाही कि दुइ दिन पहिले दे दे त्योहार है तो। अब यही दिवाली, भैया दूज, धनतेरस, कुल त्योहारे त्योहार परत है। आपो सबका यह मामला होए, तनख्वाह कोई का मिली न होए, तो कैसे खरीदारी करत जा? यह महंगाई और ई तनख्वाह का ना मिलब, अब की दिवाली समझ जा, बेमजा कर देती है। आप बताइए कमेंट में, सही कहत है कि ना?